अरे यार, गफ्फार भाई गाल फाड़ के चला गए। अब हम अकेल कश्मीर पे कब्जा करब, जाए दिया। अच्छा, बॉर्डर पे चलना है हम लोग को। चलेंगे सर। चलोगे ना? तो ऊपर से फोन आया था कि सब फौजी लोग जो थे, फौजी सेना, सब बॉर्डर से दूसरे बॉर्डर पे चले गए हैं। हाँ सर। हम लोग का ड्यूटी उधर लगा है। ठीक सर। पाकिस्तान वाले जब कब्जा करेंगे हिंदुस्तान को, क्या करोगे तुम लोग बॉर्डर? सब, चाहे जान चली जाएगी, लेकिन ऐसे होने नहीं देंगे। बहुत सही, तुम लोग से यही उम्मीद है। आज हमरे गाँड़ फाड़ भाई देखिहैं तो एकदम खुश हो जाए। कहिहैं, "वाह अब्दुल वाह, का खुशखबरी लेके आया है तू।" आज तो उनका सब सुनते मान कि कश्मीर एकदम खाली है, उनका गँड़िया फाट जाए। चल तहीं बताई थी, हम तो एकदम थक गए। गाँड़ फाड़ भाई, गाँड़ फाड़ भाई, गाँड़ फाड़ भाई। अरमान, सलमान, इनका पहले मारा तो अब्दुल के। का भा गाँड़ फाड़ भाई, काहे हमका मरवावा कहा? अरे, हमार गफ्फार भाई नाम है। अच्छा। का समाचार है? का बताई गफ्फार भाई, आज पूरा कश्मीर एकदम खाली है। सब मर गए क्या? नहीं, नहीं गफ्फार भाई, सब मर नहीं गए हैं। आज पूरा कश्मीर एक बिना खाली है। आज 15 अगस्त मनावत हैं सब। आज है 15 अगस्त। तो चला जाए? हाँ, चला जाए, आज चली जाए। और जनता यहाँ आ हुई है, सीधा पुलिस वाले आ हुई हैं। पुलिस वालन का औकात यहाँ इतना अपने सबके आगे बंदूकिया एमोर ओमोर चला चुला के मार मोर के ही नरम डाल दे होए। अरे अब्दुल, बहुत अच्छा खबर लाया है तू। हाँ जनाब, का तरी अब जनाब तली? चला जाए। चला। चला। विश्राम। सावधान। अरे, कैसा आदमी है यार मोटू, साला लेट जा रहा है। मोटू। हाँ सर। कैसे तू भर्ती हो गया यार? सर, मैंने घूस दे के भर्ती हुआ। हाँ, घूस दे। सावधान करना नहीं आता तुमको, हैं? सर, हमने जो है ना, घूस दे के भर्ती हुए, बताए तो आपको। हाँ, अच्छा, ऊपर से आदेश आया था। हाँ सर। कि बॉर्डर पे चलना है हम लोग को। ठीक। हम लोग का ड्यूटी बॉर्डर पे लगा है। ठीक। तो उधर के जो फौजी थे ना, फौजी सेना सब लोग गए हैं दूसरे बॉर्डर पे। ठीक। हम लोग का उधर ड्यूटी लगा है। ठीक। तो तुम लोग का क्या विचार है? हमारा सबका यही विचार है साहब कि हमारा जुनून जो है बहुत तगड़ा है। अगर कोई भी आ जाएगा, हाँ, तो उसके गांड में गोली मारने की जगह उसके और कहीं मार देंगे गोली। बहुत सही, यही रहना चाहिए। पतलू, आप लोग क्या करोगे अगर पाकिस्तान वाले कब्जा करे लगिहैं हिंदुस्तान पे, तू सब का करबा? सहयोग करब साहेब, सहयोग। अरे मोटू पतलू, तुम लोग हिंदुस्तान के हो, पाकिस्तान के हैं? नहीं साहेब, हिंदुस्तान के हैं। तब सहयोग पाकिस्तान करोगे तुम लोग? नहीं साहेब, याददाश्त चली गई थी हमारी। हाँ। अच्छा, जब वो लोग कब्जा करने लगेंगे, क्या करोगे तुम लोग? क्या करेंगे साहब, इतना तगड़ा जुनून बना है कि चल के हम भी उनका सालों को मारेंगे। हाँ, और वो लोग जैसे गोली मारने लगे हम लोग को, तो क्या करोगे तुम लोग? साहब, भाग जाओ। भाग जाबे? हाँ साहब। अरे यार, तू सबे सरकारी कर्मचारी है, तू सब भाग जाबे? हाँ साहब। तो बॉर्डर पे कब्जा न करी है? साहेब, तू खड़ा तो रहबे। हम का करबा अकेल? अरे साहेब, बंदूकिया लगे, ऐसे झाई झाई मारे। पेल जाइए सारे, हम का अकेल रहब? जा साहेब, घरे से फिर आऊ। फिर आऊ बे? हाँ। तू सब जाए ला नहीं आएगा, मतलब बॉर्डर पे? नहीं साहेब, लिया चला साहेब, साहेब, ऐसे चलब, मारा। चलब। चलबे ना? चलब। जौन कहा उहे कर्या। हाँ साहेब। लड़ाई जम के, ठीक है? ठीक है साहेब। पाकिस्तान के हरावे के है। ठीक है साहेब। ठीक बा? ठीक है। चलो फिर। ठीक है, चलो। अब्दुल यार, आगे चला यार। हैं? हमका पेलवावे लखी है, जना चाहे हमका पेल जाए। सारे जहां से अच्छा हिंदुस्तान। अब्दुल, आगे चला यार। संभाल ले, हाँ फिर। हाँ, हाँ, संभाल ले। हाँ, ठीक है। ठीक है, हम पीछे ही। गफ्फार भाई। हाँ भाई। देखा वहाँ जाके सबको मार के आवा। ठीक है अब्दुल, जा। मोटू पतलू। हाँ साहेब। बॉर्डर पे पहली बार आए ना? हाँ साहेब। चौकिंदर है, सुने ही हमारा संग गड़िया फाट गया थे। साहेब, यही खातिर तोरे पिछुए पिछुए टारत है। हाँ, पीछे पीछे ना, आगे आगे रहा। अच्छा साहेब, हम सोचे पीछे रही तो कम से कम जौन आवे तू ही थामा ना पाई। नाही, पाकिस्तान से लड़े गया, ठीक बा? ठीक है साहेब। और जाए ना पावे को, पूरा कब्जा करेगा पाकिस्तान। ठीक है साहेब। हाँ, ठीक है। बचे रहे अब्दुल। अब्दुल, काहे भागत आ यार? अरे अगवा जौन है पुलिस तैनात है। अच्छा अब्दुल। हाँ, यही बिना हम भाग गया है। चल अगवा तुझसे तो है। ठीक है। हाँ, चल। जनाब, जनाब, अब्दुल सही कहत रहनी, पुलिस देखा तैनात किया बॉर्डर पे। हाँ। मोटू बदलू। हाँ साहब। बंदूक एकदम तैनात रखे, ठीक बा? हाँ साहब। काहे कि ना पाकिस्तान वाले सारे बड़ू होशियार होते हैं। हाँ साहब। सारे देखते मार गोली मारत हैं। कहाँ मारत हैं साहब गोलियाँ? सुने गाड़ी मारत हैं गोली। अच्छा साहब, साहब। हाँ, देखे रहे। ठीक है साहब। पतलू। हाँ साहब। तू होशियार रहा। साहब, हम गड़ियन तावा भर ले, तावा। हाँ, हाँ, जाइए, हम करा, लेकिन लागे ना चाहिए। हाँ, साहब। पाकिस्तान के हरावे का है। हाँ, साहब। हाँ? हम तो सोचत रहे सब सारे के जितना आवे सब ही भर लेंगे। हाँ, फिर फूटू जाए जौन इतना भारी है यार। अरे साहब। 2 महीना बैठ के खाता है। इतना तेज पेला थी न। तब का? अरे साहब। ठीक बा, तैनात रह जल्दी। हाँ साहब। हाँ साहब। मतलब जाए ना पावे कोनो पाकिस्तान। हाँ साहब। हाँ साहब। हाँ। तो अब्दुल को बुलावा। अब्दुल बाबे, पुलिस देखे के बाद गाँड़ फाट गए, ऐसे आज कश्मीर पे राज करबे। नहीं, नहीं, कश्मीर पे राज करब हम, राज करबे हम। अब बताइए। मोटू पतलू। हाँ साहब। तैनात रहा, अब पाकिस्तान वाले आवत हैं। अरे मोटू। हाँ साहब। अरे यार, कहाँ भागत आ तू? साहब, दुल्हन के यहाँ भाग ले। भागे नहीं जाते, तैनात करे रहा बंदूक। काहे उन्हें पाकिस्तान में साहब, हम सोचे तू कहा था भाग ले, खातिर हम भाग ले साहब। अरे नहीं, बॉर्डर पे आई यहाँ पाकिस्तान वाले। अच्छा साहब। हाँ, बंदूक निकाले। हाँ। तैनात रहा। हाँ साहब। कैसे होई? छुप जा, ऐसे। साइड साइड में छुप जा, जाना? तो हाँ। कोनो बच ना पाओ सारे आतंकवादी। मोटू पतलू। हाँ साहब, हाँ साहब। पीछे अबे आए। हाँ साहब। भाई सारे बहुत होशियार होते हैं पाकिस्तान वाले। हाँ साहब। एक एक जने के सारे के गोली मारा। ठीक है साहब। सारे यहाँ बच के ना जा पावे। ठीक है साहब। देखा, बढ़त है अपने कइती। हाँ साहब। हाँ साहब, बढ़त है, बढ़त है, धीरे धीरे बढ़त है सारे। हाँ। जनाब। हाँ। का करी, बंदूक चलाई? नहीं अब्दुल। फिर? दिखात है। आय यार जनाब, कैसे कही देहा दिखात है? वह तीनों दिखात है। तो गोली चलाओ जाए। गोली, लेकिन सूझबूझ से चलावा जनाब। ठीक है अब्दुल, देखा यार, मार न दे। हाँ जनाब। अरे अब्दुल, हमका पेलबा का तू? नहीं, नहीं जनाब, बंदूकिया टेढ़ होइ रही। अच्छा अब्दुल, चला ठीक है, देख के चला। हाँ, हाँ। मोटू। हाँ साहब। अरे गोली मारे यार, वो एक ही आवत है। अरे सारे गोली मारता, जल्दी बहाने से मुते। जना, जना, जा तुम ई करा, ई। ठीक है, ठीक है, जा। मुते। देख के यार मार मुत्या। नहीं, नहीं, हाँ। अरे जनाब, जब मुतासे रहा तो कह दो मुँह दे पूरा हिंदुस्तान समाप्त हो जाए। हिंदुस्तान जिंदाबाद। अल्लाहु अकबर। हिंदुस्तान जिंदाबाद। अल्लाहु अकबर। साहेब, साहेब, हाँ? 1 मिनट पी ले है। भले करे, पेल दे, हाँ। हाँ जनाब। सलमान गइन का यार? हाँ जनाब, सलमान तो गाँड़ भाई चला गए। अच्छा, देख के चले अब्दुल। जायदार सलमान उड़ाई गए ना कश्मीर में, हम अकेल कब्जा करब। ठीक है। पी ले, पी ले, बहुत तगड़ा पी ले है। अब दूसरे के नंबर लगाओ सारे। हाँ साहेब। सारे बच के ना जा पावे एको। साहेब, मुड़िए पे लगाओ निशाना। हम तो गाड़िया में लगावत है निशाना, सारे के आज जाए ना पाएंगे। साहेब, हम पेला ऐसी जगह न दिखावे लायक रहे, न सारे गए को का छिपावे लायक रहे। हाँ, हाँ, ठीक हाँ, साहेब। जनाब। हाँ। सलमान तो गए, अब कश्मीर पे हम अकेल कब्जा करब। अब्दुल, हमहू है यार, हमहू ले चला। चला, चला, तुहू आ फिर, चला फिर अगवा बढ़बे। अच्छा, अब्दुल, डेर लागत है यार। हाँ, हाँ। जनाब, जनाब। हाँ, अब्दुल। एक जने पेले ही, पेले ही। बड़ा खुश है यार अब्दुल। हाँ, पेले ही एक जने ना। अरे मोटू। हाँ साहेब। पतलू गइन का हो? अरे साहेब, देखा, देखा। अरे पेल दी जा, पतलू पेल दी। गड़ियन तो ना पेले आ पतलू के। अरे कहाँ यहाँ पेल दी? देखा साहेब। सारे लागे खिसिया यहाँ। खिसिया कहाँ पेल दिया, मौत होगा। हम अब दुइये मिला बचाई। पेलिए, पेलिए गड़ियन में बहुत ही रोई जे तीनों जने। नहीं, नहीं, कब्जा नहीं करे देगा सारे के आज। हाँ साहेब। मोटू। हाँ साहेब। अब की सारे यही पेला गफरवा की, जहाँ फाड़ के जना है। हाँ साहेब, हाँ, ये बहुत चौड़ी आता है मुंह में। नहीं, एक मार सारे। हाँ। सार मोट, मोट टाँट है सार, लगा कोहड़ा खा बहुत काई। इनका वो पेलान पेला ना, हाँ साहेब। किसान ना दिखावे लायक है, ना सुनावे लायक है। ठीक है साहेब। हाँ साहेब। साहेब, पेल दिन, पेल दिन, पेल दिन, पेल दिन, साहेब, पेल दिन, पेल दिन। बहुत सारे कह रहे थे। पेल दिन, साहेब। अरे, गफ्फार भाई गाँड़ फाड़ के चला गए। अब हमें क्या कश्मीर पे कब्जा जाए दिया। अरमान अगर आ जाते तो उ तो मुतासे रहा था, आ जाए तो अब दुइये जने बचा ही। अरे, अरे, अब्दुल। आ गया अरमान। अरे, अब्दुल, हम गिर गया। चला, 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 आवा, आवा। सुनो हिंदुस्तानियों, दूध मांगोगे तो खीर दूंगा, कश्मीर मांगोगे तो खड़ा खड़ा चीर दूंगा। वादा नहीं विश्वास करेंगे, पाकिस्तान पे हिंदुस्तान राज करेंगे। पाकिस्तानी समझ गया सारे, नहीं गाड़ी में गोली मारब। अरमनवा बे, अरमनवा। तू राज करा कश्मीर पे, हम जाते पाकिस्तान में राज करा। ए मारा यार, ए। अल्लाह अकबर। हिंदुस्तान जिंदाबाद बोल। नहीं, नहीं, ना बोला। हिंदुस्तान जिंदाबाद। नहीं, ना बोला। बोला सारे, ना गोली मार दी। नहीं, ना बोला। ना बोलबा? नहीं। साहिब, साहिब। हाँ। एकरे हियाँ गलियाँ ना, ना, ना। बोलत है, बोलत है, जिन मारा, जिन मारा। बोल। हिंदुस्तान जिंदाबाद। तेज से बोल। तेज से बोल, फिर से। तेज से बोल। बोली तेज से? हाँ। नहीं, ना बोला। हिंदुस्तान अच्छा, बोल, बोलत है, बोलत है, बोलत है। बोल सारे। भारत माता की। नहीं। जय। अल्लाह अकबर। भारत माता की जय। सब सारे पाकिस्तान वाले मर गए, देखे? हाँ साहेब। मोटू। हाँ साहेब। अब चला, हिंदुस्तान पे केउ कब्जा नहीं कर सकत। हाँ साहेब। जब तक अपने सबकी तरह जवान है देश में, तब तक कब्जा केउ ना कर पाए। हाँ साहेब। चला, ड्यूटी पे।